पढ़ी लिखी के, पढ़े लिखे कौनो फायदा बाई नाई। अब पढ़ाई चला जाबा तो छगड़िया के चराए हैं? ये छगड़ी चरावा भैया, और खूब पैसा कमा, और घर दुआर बनाए दिया, तो शादी बियाह कर दिया, आपन रहा मजे मा। पढ़े लिखे के चक्कर मा फंसबा, तो फिर वैसे रह जाबा। पढ़े लिखे कौनो फायदा नाई ना भैया। नहीं अम्मा, हम पढ़े जाबा, हम पढ़े जाबे। अरे, छोड़ देते गोलू पढ़ाई ए बचवा, छोड़ देते गोलू पढ़ाई ए बचवा, लिया दुइ ठे छगड़ी जियाई ए बचवा, लिया दुइ ठे बकरी जियाई ए बचवा। साल भर मा दुइ बेरी धान आई ए बचवा, दो दो बच्चा संग में बियाई ए बचवा। लिया दुइ ठे छगड़ी जियाई ए बचवा, लिया दुइ ठे छगड़ी जियाई ए बचवा। ज्यादा हंसत ना जा, ई त ट्रेलर रहा, ट्रेलर। वीडियो तो अबही बाकी न बाटे। अब वीडियो पूरा पूरा देखा जा भैया, तब भाई मजा मिले पूरा पूरा। हाँ भैया लोग, एक बात और, अगर आप सब हमरे चैनल पर नया हुआ ना, तो फिर हमरे चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब के लिया जा। हाँ भैया, साथे साथे वीडियो का लाइक, शेयर और कमेंट भी कर दिया जाया। हाँ तो फिर भैया लोग, जल्दी से ई नीचवा जौन सब्सक्राइब वाली बटनिया बा ललकी ना, एका जल्दी से दबाई के करिया कर दिया जा, और साथे साथे घंटी भी बजा दिया जा, ताकि हमार जैसे नई वीडियो बने, उ तुरंत आप सबके पास पहुँच जाए। आप सब ऐसे ही रोजे नए मस्त कॉमेडी वीडियो के आनंद लेत रहा। तो फिर चला दर्शक लोग, वीडियो देखा जाए और मजा लिया जाए वीडियो के। काहे ना अम्मा खनवा जल्दी से, हमें देर होती बाटे स्कूले जाए का। हमें हमार गुरुजी हमका मरबो करिए देर हो जाए तो। कब से खाना मांगत है कि खाना दिए जल्दी से स्कूले जाई, तो खाना ही नहीं दिए थे ही नहीं। छगड़िया के चरावे जाए भैया? करे छटंकिया, ते स्कूले चला जाबे तो छगड़िया के चराए हैं? नहीं अम्मा, हम ना जाब छगड़ी बगड़ी चरावे, हाँ। हम जाब पढ़े, हम छगड़ी बगड़ी चरावे ना जाबे, नहीं तो हमार गुरुजी हमका मरबो करिए। अरे भैया, आज रह दिया जाएगा, आज जा छगड़ी चराए लावा, तो बिहान जाया है आपन, बिहान हम जाब चरावे उरावे, आज तू जा चराए लावा, तो बिहान से जाया पढ़े। नहीं अम्मा, हमार गुरुजी हमका मारिए, कहीं नहीं कि जे रोजे स्कूल ना आए, वका मरबो करबे। और हमें दुइ के दुइ के पहाड़ा याद करे के है। आज याद ना हुए तो हमका और मारिए दो डंडा। हमें जाए दिया जल्दी से, हमें देर होती बाटे, हम छगड़ी उगड़ी चरावे ना जाबे। जल्दी से हमें खाना दिया, हम खाए के जाए स्कूले। अरे भैया, का करबा पढ़ लिख के? तू बैठा, बैठा हमरे लगे, हम तोका समझाई थी नीक से। हाँ, वहाँ पढ़ाई के चक्कर में बाझा है। जानिया भैया छटंकी, पढ़े लिखे कौनो फायदा बाई नाई। जे पढ़े उहो मरे और जे ना पढ़े उहो मरे। जानिया भैया, जानिया भैया, रोजे जाबा पढ़े, दिन भर टाइम बेकार हुए और कौनो फायदा मिले उले ना। और वैसे भले छगड़ी चरौबा उहे बढ़िया बाटे। छगड़ी चरावा और ढेर के पैसा कमाए लिया, ओकरे बाद तहार शादी बियाह बढ़िया के कई दिया भाई, घर दुआर बढ़िया बन जाए, बढ़िया आपन रहा मजे मा। अब पढ़े लिखे के चक्कर में बझबा तो कुछ पउबा ना। और जाने भैया, एक छगड़ी बा, एक छगड़ी बच्चा दे, एक दाएं में तीन बच्चा दे, तो फिर हो जइहें तीन छगड़ी बस हो जइहें। फिर वल्ले तीनों छगड़ी बच्चा दइहें तो नौ छगड़ी हो जइहें। और फिर वल्ले नौ छगड़िए बच्चा दइहें तो 27, 9, 9 दूनी 18, 9 त्रिक 27, हाँ, 27 छगड़ी हो जइहें भैया, 27 छगड़ी। अब ऐसे ऐसे बाढ़ा करिहें। जानत है भैया, एक छगड़ी बिकाए, मान लिया 5000 में बिकाए, तो दुइ छगड़ी बिकाए 10,000 में। अगर कहूँ बकरा हो जाए, तो बकरवा तो 10,000 में बिकाए अकेला एक ठी। और एक छगड़ी 10,000 में बिकाए, तो 10 छगड़ी कितना में बिकाए? 10 दूना 20, 30, 10 दहमा 100, हाँ, 100,000। अरे भैया, या, 1 लाख के बिकाए, 1 लाख के। बकरवा तो और महंग बिकात है भैया, बकरवा तो और महंग बिकात है। और जाने भैया, पढ़े लिखे जाबा, रोजे दिन भर टाइम बेकार करबा, और फायदा कुछ मिले ना। और हमार कहा माना, बकरी चरावा रोजे, और बेचा जाए बकरी, ढेर के पैसा हो जाए, और बढ़िया के घर दुआर बनवाए देबे, और तहार शादी बियाह बढ़िया के कइ देबे, नीक के दुल्हन ले आउब तोहरी ताई, और अपन मजे से रहत जाया दोनों जने। और पढ़े लिखे के चक्कर में पड़बा, तो ऐसे रही जाबा, जाने भैया। नहीं अम्मा, नहीं, हम पढ़े जाबे, हाँ, हम स्कूले जाबे। कलुआ उलुआ सब जात है रोजे रोजे पढ़े। अब तू कह दिया हमें कि तोका हम एतना दिया से समझावत ही, अउर तोहरे समझइन में नाहीं आवत बाटे। अरे छोड़ देता गोलू पढ़ाई ए बचवा, अरे छोड़ देता गोलू पढ़ाई ए बचवा, लेता दुइ ठी छगड़ी जियाई ए बचवा, लेता दुइ ठी छगड़ी जियाई ए बचवा। जाने भैया, छोड़ देता गोलू पढ़ाई ए बचवा, लेते दुइ ठी छगड़ी जियाई ए बचवा, लेते दुइ ठी छगड़ी जियाई ए बचवा। नहीं अम्मा नहीं, हम पढ़े जाबे, हम पढ़ लिख के बड़ा आदमी बनब, बड़ा आदमी, बिजनेसमैन बनब, बिजनेसमैन, जानिउ अम्मा। अरे तो भैया, इहो एक ठी बिजनेसवा आय, इहो बिजनेस आय, यहू से तू बिजनेसमैन बन सकत है। ई बढ़िया बिजनेस बाय भैया, एकरी ताई पढ़े लिखे कौनो जरूरत ही नाई ना, और पैसा खूब कमाबा। फूस खाई के मोटाई जाली बकरी, एक बोरा केसहू जुटाई लेबा बजरी। घास फूस खाई के मोटाई जाली बकरी, एक बोरा केसहू जुटाई लेबा बजरी, एक बोरा केसहू जुटाई लेबा बजरी। सुनत है गोलू भैया, सुनत है? साल भर में दुई बेरी धान आई ए बचवा, साल भर में दुई बेरी धान आई ए बचवा, दू दू बच्चा संग में बियाई ए बचवा, दू दू बच्चा संग में बियाई ए बचवा, लेते दू ठी छगड़ी जियाई ए बचवा, लेते दू ठी छगड़ी जियाई ए बचवा। छोड़ देते गोलू पढ़ाई ए बचवा, छोड़ देते गोलू पढ़ाई ए बचवा, लेते दू ठी छगड़ी जियाई ए बचवा, लेते दू ठी छगड़ी जियाई ए बचवा। अरे मोटका जिज्जी, ई तू काव कहती हा हो? जा मोटका जिज्जी, तोहरो जस दिमाग बाटे। का बा हो ललका बहिनी, हम कुछ गलत कहत हई का? और का जिज्जी, गलत कहती नहीं हो, बिल्कुल गलत कहती है, सरासर गलत कहती है। बतावा, आज के जमाना में सब मनई, चाहे गरीब हुए चाहे अमीर, अपने गेदहरन का कौनो ना कौनो खान पढ़ावत लिखावत बा, और तू अपने बेटवा का, गोलुआ का कहत हा कि पढ़ाई लिखाई छोड़ दिया, छगड़ी चरावा। जा जिज्जी, तोहरे दिमाग का का जनी का होई गा बाटे। ए भैया गोलू, गोलू, जा तू पढ़े जा, जा भैया, देर होती बा स्कूल का, जा। इनके कहे में ना लागा भैया, पढ़ा लिखा, जा जल्दी से, नहीं तब देर हुए स्कूल का। अब भगती हो ललका बहिनी, का हुए पढ़ी लिखी के? कवन कही मारी सरकारी नौकरी करे लगी है, सरकारी नौकरी। अरे मोटका जिज्जी, कौनो जरूरी नाई ना कि जे पढ़े उ सरकारी नौकरी न करे। पढ़े लिखे रहिए तो दिमाग अलग रहे और अनपढ़ के दिमाग अलग रहत है। अपने गोलुआ के जिंदगी बर्बाद ना करा मोटका जिज्जी, हमार कहा मानत हो। एका पढ़े के भेजा, ई बच्चा ठीक बाटे, ई पढ़े चाहत बा, एका पढ़ावा, जिंदगी ना बर्बाद करा एके। हमरे भतीजवा, बड़कना वाला जौन भतीजवा बाटे, अबहीं ओका चार रोज होत बा, चार रोज भवा नौकरी पाए, बैंक में नौकरी पाए बा बढ़िया, और आराम से बैठ के काम करत है। बढ़िया एसी, पंखा, कूलर सब हरदम चला करत है, आराम से बैठा रहत है और अपन काम करत है वही कंप्यूटर में जौन करे के रहत है तवन। यहाँ अपनी सबकी खान ना है ना कि वही घामे में दिन भर खेते में चला मरा झुरा। हम तो तुहसे इहे कहती है कि जब एके गोलुआ के मन बाय पढ़े का, तो तू एका पढ़ावा, पढ़ावे से पीछे ना हटा। सरकारी नौकरी मिले काहे ना, जब मनई मेहनत करे तो ओका सब कुछ मिले जौन उ चाहे। सही कहती है ललका बहिनी, सही कहती है। हाँ, और का मोटका जिज्जी, आजकल मनई से बढ़ के कुछ बाई नहीं। मनई जवन चाह लिहिस, उ ओका पाई लिहिस। अगर मन लगाए के मनई कौनो भी काम करे तो जरूर पूरा होए। हाँ चाची, हाँ, हम पढ़ब और बिजनेसमैन बनब, बिजनेसमैन। चाची, हम पढ़बे, स्कूले जाबे, और हम बिजनेसमैन बनब बड़ा होई के। हाँ, हाँ भैया, काहे ना, काहे ना बिजनेसमैन बनबा? पढ़ा तू मन लगाए के, और एक दिन जरूर बहुत बड़ा बिजनेसमैन बनबा। बस तू सिर्फ मन लगाए के पढ़े रहा भैया, बस। देखियो मोटका जिज्जी, गोलुआ बेचारा पढ़े में इतना तेज बाटे और इतना हिम्मत बांधे बा कि हम पढ़बे और बिजनेसमैन बनब, और तू ओका छगड़ी चरावे कहती है। अरे नाही बहिनी, नाही ललका बहिनी, हमार आँख तू खोल दिहू, आज हमार आँख खोल दिहू तू। अब हम अपने बेटवा के पढ़ाउब, छगड़ी वगड़ी ना चरावे के भेजब। छगड़ी वगड़ी बेच दियब बिहान, अपने बेटा के पढ़ाउब, आ हमार बेटवा एक दिन बड़ा बिजनेसमैन बने, हमरे सबके नाम रोशन करे गाँव जवार मा। अरे गाँव जवार नाय जिज्जी, गाँव जवार नाय। जब ई गोलुआ बिजनेसमैन बने ना, त फिर पूरा जिला मा नाम होए, जिला मा, अपने यूपी मा। हाँ ललका बहिनी, हाँ, जरूर, जरूर। हम अपने बेटा के पढ़ाउब, हमार बेटवा एक दिन बहुत बड़ा बिजनेसमैन बने। हाँ मम्मी, हाँ, हम बिजनेसमैन बनब, हम बिजनेसमैन बनब। हाँ मम्मी, हाँ। अच्छा हाँ बेटा, अब जा तू पढ़े जल्दी से, नहीं तो देर हुए तोका स्कूल का, जा पढ़े। और आप सब भैया बहिनी दीदी लोग अपने बच्चन का स्कूल भेजत जा, अच्छे से पढ़ावत लिखावत जा, ताकि वे पढ़ लिख के लायक बने और अपने गांव देश के नाम ऊंचा करें। हाँ भैया लोग, चाहे एक रोटी कमे खा, लेकिन अपने गेदहरन का पढ़ावत जरूर जा। भैया बहिनी दीदी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो आप सबका कैसे लाग, ये हमें कमेंट में लिख के जरूर बताइए और वीडियो का लाइक शेयर जरूर करे जाइए। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, आप सब अगर हमरे चैनल पर नया हुए तो हमरे चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लिए। हाँ, हाँ भैया, हाँ, ई जौन सब्सक्राइब वाली ललकी बटनिया बा नीचवा ना, एका जल्दी से दबाई के करिया कर दिया जा और साथे साथे घंटियो भी बजा दिया जाए, घंटियो, ताकि हमार जैसे ही नई वीडियो बने, वो तुरंत सबसे पहले आप के पास पहुँचे। हाँ तो सब भैया बहिनी दीदी लोग, अब हमरे सब चलत ही, अब अगले दिन फिर अगली नई वीडियो में फिर से मिला जाए। तब तक आप सब हंसत रहें, मुस्कुरात रहें।